खनवा तो कुल तैयार कइ भएन। फरवा सब्जिया तो बनाए भएन, अब दलिया भतवा बना लेई। बनवारी तो बिना भतवा के चली नाहीं। अब जहाँ अइहैं कमवा से, तहाँ कहिहैं हमें भतवा लावा खाई, और दादा भतवा बना लेई। आलू मटर के सब्जी बनाए हन, बोला ना, हमें तो फारस नहरी आलू मटर के सब्जी नीक लागला। ई नाते हम आलू मटर के बना लिहन, हम टमाटर ना दिहन। बनवारी हमार तो नाहीं खाला टमाटर नावल। अब वन तो अइहैं तो बोलबो करिहैं। 8 दिन का हिस्सा फारा बना हन, 8 दिन फारा ढोए ढोए खाब, तब्बो हमार फारा ओराई नाहीं। और सबसे ढेर दलिहवे फरवा बनाया हन। कहूँ ललकी दखिनहिया अब्बे आइ गइन, तो वो कहिहैं बड़की दीदी कन्ना कुल फारा बनाए हैं, तो फरवा लावा लगी और घर में धयाई। अरे बड़की दीदी, कबिन तो खनवे बनावत ही हो। अरे ललकी, ते कब आए रे? हम तो तोका देखबे नहीं करेन। अरे बड़की दीदी, ढेर टाइम नाहीं भवा, अब्बे ये तो आ हन। वो तुमसे कही था कि अभी तो खनवे बनावत ही, 11 बजी है। अरे ललकी, जब फारा बनावत रहन तो टाइम नहीं लागी रे बनावत। भागो बड़की दीदी, इतना ठंडी है, ठंडिया में बस तुम्हें सपरत है कि लाओ फारा बनाई खाई। वैसे ठंडी मारे देह कांपत है, आई ठंडिया में बैठ के फारा बनावत खात ही। अरे ललकी, ठंडिया में तो नीक रहल रे फारवा, अगिया में भूज भूज खाओ। अब मनई फारा ठंडिया में तो ढेर बनावला, कहेन ला सतियारी हला फरवे बनाई खाई। का करी, ठंडी में कहाँ जाई, केकरे घरे जाई? हमरे तो बड़ी तेज ठंडी लागत है बड़की दीदी। और कहे रहे पिंकिया के पापा कि बनाए ढारे आलू पराठा, लेकिन ठंडी मारे हमरे हिम्मत नाहीं होत है बनाए कि लाओ बनाए के हम खिया देई। और सब्जी भात बनाए के और खाएन और खियाएन, और वन गए कामे, हम कहेन जाई देखी बड़की दीदी का करत हिन। नाहीं तो ललकी, बहुत दिन से खाए मन करत रहा फारा दलिहा, कहेन ला बनाए ढारी और खाए लेई, का करे का जिंदगी मनई का है, बनाए खाए लेई, कहूँ मरी जाई तो का होई। अरे बड़की दीदी, तू तो दलिहवे फरवा ढेर बनाए ही हो। अरे ललकी, हमरे दलिहवे फरवा नीक लागल है ढेर, तो हम दलिहवे ढेर बनाए हैं। और 2 किलो दाल लाहे बनवारी और 2 किलो दलिया हम ढेर ढेर हैं। और जान पइहैं तो वन हमें बहुत बोलिहैं। खाए में तो नीक लगबे करला दीदी, लेकिन सपरला कहाँ बनावे के। और ठंडी मारे वैसे देह कांपत है, ठंडी में का बनावे खाए। तनी घाम हो तो तनी बनैबो खाबो करे। और ऐसा ही तैयारी है, लेकिन ठंडिया बहुत लागत है। का करी, जब मन करत है तो बनाए खाए लेई। और देखत है आज कितना ठंडी है, आज पूरा सितिया बरसत है, 11 बज गए, जैसे अब खुली नाई, और आज और ठंडिया ढेर जैसे बढ़ी गवा। ए बड़की दीदी, तनी बहरवा बरती तो चेरिया तो तापा जात हो, बहुत तेज खाए कहन ठंडी लागत है। अब तू तो चुल्हिया लगा बैठी हो, तोहरे नाई ठंडी लागत होई, हम बहुत तेज हमरे ठंडी लागत है। और लौटी हूँ बरती तो बैठा जात तनी बतुआवत जात दो चार बात। तो आई गई भतार काटी, अब हमार फरवा मांगे कि ला खाए। अब जहाँ अगिया बार दिहन, तहाँ ई दिना भर ही बैठी रही, अब जाई नाई घर दुआर का हमरे। सपरते रहन कि ला घर में धयाई, लेकिन हम लेके जा नाई पाएन, जैसे आए पहुँच ही गई। और हमार फरवा नजरिया न जा दादा, नजरिया न दिया ललकी हमार फरवा। अरे बड़की दीदी, का कहत ही हो, नाई बरबू अगिया, ठंडी लागत है हमरे, बारो तो तापी, नहीं तो हम जाई दखिनहिया घर, दखिनहिया बारे होई आगी। अरे ललकी रुक जा रे, कुछ नहीं कही थन, बारी था, कही थन चलो जाई घर में की ला आई, तबे तो अगिया बारी, कैसे बारी अगिया, चुल्हिया में के बंद निकाल के दे देब तो चुल्हिया हमार बुताई जाई। अरे बड़की दीदी, जौले तू अगिया बारो तौले जाई हम दखिनहिया बोला लाई, संगरी ताप ले जी तीनों जने तो बढ़िया रही। आ दे दे चार ठो फरवो खा लेई, दखिनहियो खा लेई, हमहू खा लेबै। अरे ना जाले ललकी, यही तही भर ताप ले का जावे ओका बोलावे, ओकरे घरा वैसे मारे कुल चैली हो जोड़े हुई वैसे तापत होई है, खाए हुए भहुई तो का अब फारा खाई। ठीक है बड़की दीदी, तब हम ना जाबा, ले आओ चैलवा हम ही तापी। ठीक है ते बैठ, हम जाई था चैलवा लेके आई थन, तब बारी था गया। अरे बड़की दीदी, ठंडिया में अगिया कितना नीक लागत हो, ये मना का था अगिया हम हल जाई। ठंडी वैसे दिना है रे ललकी, ठंडी आज बहुत हाइये है। आज जैसा पूरा एकदम पाला गिरत है, इतना कनरत है कि कहो ना, हथवा गोड़वा जैसा बर्फ हो जात है तनी भर अगिया लगस डोल जाओ तो। ई नाते हमार मना कहत है उठे नाई, ई नाते हम धीरे धीरे बनाई था खनवा। अबहिन तो 1 घंटा हमें बनावत लगबे करी। काहे इतना धीरे धीरे बनावत ही बड़की दीदी? ए, का करी रे, कहेन अबियर के ला बनाई, हमार बनवारी अबियर के यहाँ तली खनवा नवा सराई जाई, ई नाते 12-1 बजे हम बनाई ला खाना। ठीक है बड़की दीदी, तू अबियर के बनावत ही, भैया कम से कम कमवा से आवत हैं तो गरमे गरमे खनवा तो खा पा जात हैं दुई कवर। हाँ रे ललकी, वही नाते हम अबियर के खनवे बनाई लन। अरे ललका, बड़की दीदी घरा का करत ही हो? अरे दखिना, हम कहेन जाई बुला लाई तो बड़की दीदी कहतिन खा पी के अपने घरा तापत होई, ई नाते हम नाई गएन तुहें बुलावे, नहीं तो हम जात रहेन तुहें बुलावे। अरे ललकी, खाए के तापत तो रहेन, लेकिन कहेन जाई देखी बड़की दीदी का करत हिन। तो कहीं आवत देखे रहे नहीं हुआ, तो हमहू चली आए। यो भतार काटी आएगी, अब तो हमार नजरी आवे करी, अब कहे ना हमार फारा नजरी आए। ठीक है ललका, तब तापो, हमहू चली अपने घरा, तापी बड़की दीदी अपन कौन कौन पकवान बनावत हिन। अरे दखिनाही रुक जाओ, काहे जात ही, हमहू चलबै। हम कहूँ बड़की दीदी घरा रहब, आए तो खाए का ठंडी लागत है, तो कहेन बड़की दीदी बारो अगिया ही तापी। अरे दखिनहिया रुक, काहे जात है रे? दुई ठो फरवा खा ले तब जा हमरे घर, बनाए हन गरमे गरमे है। अरे बड़की दीदी रहा दे हो, आई गन वैसे तोहार समनवा नजरी आई जाई, अपने मनम मनम गरियावत होबू। नाई खाब हम फरा वरा, जाई हम अपने घरे। चली सूती, का करी ठंडी महीना में कहाँ जाई केकरे घरे। अरे दखिनहिया, रुक ना जात रे, जब बड़की दीदी कहथिन दुइ ठो फरवा दलिया खा ले तब चले। अरे ललकी, जब उ कहत ही जाए तब काहे रोकत है रे, जाए नहीं देते वका? अपने यहाँ चार ठो पगहा वहीं बिटोरत है हमरे घरा। अरे बड़की दीदी, का गुस्सात ही? इतने भर तो कह दिया कि रुक जा दखिनहा, दुइ ठो खा लो तब जाओ बड़की दीदी, जब रोकत ही। उ जाए कहत ही तब ओका काहे रोकत ही, जाए नहीं देते वका? अपने रहते खा लिए, जब उ जात ही तब ओका जाए दे। अरे चल ले ललकी, बड़की दीदी गुस्साथिन, का करे के यहाँ बैठा है? हमरे असो तुम झाँके नहीं आए, हम जाइत है अपने घरे, अब ते रहो यहीं। तू फारा केउ नहीं बनाए खाए है, फारा सबे बनाए खाए है। तो निरे के नहीं फारा एक ठो बनावत ही। नहीं खाती हो दखिनहा, चली अपने घरे, कौन जरूरी है केहू घरे बैठे? कहूँ एक ठो दे दिया तो खाए लो जी, तो कहूँ इनके घरे नहीं जाई कि इतना तरसा नहीं है इनके फारा बिना, केहू फारा बनाए खाए नहीं अपने घरे। केहू घरे बैठहू लायक नहीं है दादा, मने मने में गरियउत होइहैं बड़की दीदी। हाँ, जाओ तोरे अपने घरे, हम तोरन के बुलाए ना, हम तोरे अपने कुकुर घर भागत हमरे घरे आवेलू। तरसी नहीं तोरे, तब तो जैसा बनाए नहीं तैसा सूंघ ली कि आग पहुँच जालू। चलो हो ललका, चलो अपने घरे, हमरे फारा बनाए खा लो, इनके घरे कोनो जरूरी नहीं बैठे, चलो। ठीक है भैया, आप लोग वीडियो पसंद आवे तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दो, कमेंट करके जरूर बताओ वीडियो कैसन लगा।